ले, खा ले। हमारे ना, फोड़। खा जाबा। फोड़ के। खा जा। फोड़ के हइये बागा, घा भी ना रहे यही। फोड़ खा। मत कहत रहो, भूखा नहीं, भूखा नहीं। रिश्तेदारी आई दम जा। खा जाओ, खा जाओ, सब खा जाओ। कसो? और भाई करा का हाल है? ठीक है यार। आओ बैठा। का हाल है? ठीक है, कहाँ ई मार नवा कपड़ा पहन के? जात ही ससुरारी। ससुरारी जाता है? हाँ, चलता है। नाही यार भैकरा, हमरे धान लागत है जौन अटे, कपड़ा उपड़ा हमार सब गंदा है जौन अटे, नाही चलबे करित का। हाँ। हाँ, अब जनता है आपके भाइयों ना घर अरे हूँ। चले के मन हो, चला। चले के मन तो बहुते रहन, लेकिन जनते है अब कपड़ो तो हमार गंदा है। कपड़ा एक काम करा, तू चला हमार पहिल्या, हमरे घरा। नाही जौन अटे, अरे अच्छा यार, लागे। एक पैंट और एक ठी टी शर्ट हमरे बहुत पुरान धरा बा, कम से कम होए 6-7 साल का, हमरे होई गे छोट उ। हाँ। हाँ, पहिले के रहा है, अब हम बाढ़ गए, छोट हो गया है पैंटवा और तोहरे एकदम फिट पाए। अब पहिर लेते चला चलते हैं यार, का करे कि लौट आए होए संझवा तक ना। अरे भैकरा, आज धोवा लेते ही, कल चले हो जौन अटे। तब तो है भला, चल बताई। चला हुआ पहले हमरे किए चला ना तू ऐसे। हाँ। हाँ, चला, उठा। पागल भा, हाँ। चला। भैकरा, हम तो कहत रहे कल चलते न होए। अरे यार, का भा, का दिक्कत क्या? या देखा, चप्पलो हमरे पास ना है ना। अरे यार, तो तू चप्पले का काहे टेंशन है? दोस्ती का मतलब होत है। चला, जौन न होए तौन यार हम करब ना। कपड़ा बा, चप्पलो बा। दिक्कत न हो चाहे हम अरे यार, पागल बा, साथे चलता है, जितना हमार मान सम्मान, उतने तोहरो मान सम्मान होए। हाँ। और का? चला फिर। तो? भैकरा? का बा यार? एक बात ये है। का? हम खानो नहीं खाए ही जौना घरे से। ए, तोहरे महामाई को पोलिया नहीं है। सवेरे चला गए खेते। तो चलता ही ससुरारी ना। हाँ। अरे हुआँ सब व्यवस्था बा, कलछुली के डाँड़ी पे दाल भे यहाँ। हाँ। तो आज सोच कर दिए। हाँ, सोच हो गया है, तो हाँ, सोच करवा दिए, एकदम फिट हो गया। इतना खाइन खाए, हमेशा ही पेट निकरा आवत है, तो कम से कम खाए, थोड़ा कंट्रोल करा। कहाँ गऊ? का जानी कहाँ गई? आवा देखी, आवा। का बा? कहा तही? ये मनोजो हमरे साथ ही जाता है ससुरारी तोहरे नइहरी। अच्छा, तो लिया जा। तो लिया जाता है, इनके कपड़ा ना है ना, कहा कपड़ा मतलब बा, मतलब धोवा ना है ना। तो जौन हुआ हम का कहा थी, दो चार दाँ पहिरे ही। हाँ, हाँ। अब ना पहिरित ना, उहे वाला कपड़ा लेता, जौन हमरे छोट हो गया है एकदम। आ तो ओकर हम देवइये रहे, उन्हन का जौन आवत है। अरे दे, आज पहिर ले, फिर बाद में दे दिहु। चल लेता। लेता। अरे यार, तू मुँह जिन बनवा यार, कपड़वा सही है एकदम, साफ कपड़ा बा यार। तो धोए वोए झुरवाए रहे, प्रेस उरेस करे यही सब। देखता है? हो ये हमरे? अरे यार, तोहरे फिट न पावत, बताया हम जब तोहरी कितना बड़ा रहे तब कई कपड़ा यार, ये तो बाढ़ गए हम तब से एक धरे रहे। इनके टाइट हो लागत। पहन ली का? जा पहन ले, जा, जा पहन ले। जा कहाँ से जा? हम कहन कि हमहू चली, तो हम कहे चल, तो चला। तो कहन कि जौन ते चली, कपड़ा ना, हम कहे बाप। चल लिया जा, का घूम टहर नहीं है तो। हाँ, ठीक है। चल। पैरिया हो। यार, हेमन तो यार झंगुरे गोली गंधा दिए है, क्या बताई। इनका कहे रुक जाते न एक दिन, जौन अटे आराम से हमरो कपड़वा पता ना होए कि ना यार, टाइट वाइट ना होए। फिट तो है यार। हाँ यार, ठीक है। अरे भैया ही। अरे यार, पहिरिया। हाँ, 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 तैयार हो गया ही। फिट है? फिट है एकदम। देखिया, एकदम सही है। एक नंबर, लेकिन एक चीज है। का? चप्पलवा? चप्पलवा तो नहीं। अरे यार, वहीं बा, पहिर ले यार, तख्त वख्त रहा। आवा जल्दी यार। यह या का हुए, पा ये सही बेटा, यह फिट है हो। सब हो? हाँ। सब एकदम फिट है ना? हाँ, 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 सब सही है। कहा तही सुना, हाँ। संझवा के तो उजला उठ के ना। अरे और का हुआ रात में? नहीं, हम कहीं पूछ ली, मान ले खाना पीना बनाए रही संझा। अरे बनाए रहू। नाही, हमहू लौटे गया है, घर में बताए ना जो न टाइम हो। अच्छा, चलो ठीक है, लौटे गया है, लेकिन लौट गया। अरे यार, चला यार। ना बिगड़ा जाब हम। ले यार, चलावा यार। ए यार, भकरा, तू ही चलौता ना, का दिक्कत गया है? अरे यार, तू मजबूत हा, गठिया रहा यार तू। हाँ। हाँ। और तू कहतो रहा पहले बहुत साइकिल चलावे में हमका अच्छा लागत है, ले यार। ले चला यार। चला ले। चला यार, समोसा वमोसा खिया देब रास्ता में। हाँ। हाँ। चला। चला। चढ़बे पहले। बैठा। अरे राम। बहुत गाढ़ चल गया साइकिल। अरे, तो अब साइकिल। कहो भकरा। हाँ? यार, कितना दूर है तोहार ससुरा? अरे यार, चलबे यार, बहुत ज्यादा लंबा ना, का बरतिया। आराम से ले आया। भकरा? हाँ? अरे, तोहरे बरतिया में आ रहे हम। हाँ। रोडवा एक नंबर के अरे, बरसात है, बह बुझिया माटी, तोहका का उहे हाल बतावत है। ये गाँव में लेकिन बहुत रोड खराब बा। का कर? भकरा। बस, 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 बस। अरे, थक गए। ले आवा, मुँह खड़ी कर दी तू। सब बदल गए हैं एकदम रूपे रंग। कहाँ बैठा जाए? अरे आवा, यहीं बैठी। पलागी। भैया बना रहा। कैसे डेरात है साहब, बैठा। ये दोस्त हैं हमारे। अच्छा। हाँ। और सब ठीक ठाक है? हाँ, सब बढ़िया है। खाए पीना पियो की है। चुप रहता है यार, तुझे खाई खा लाग जाते इस महामारी को कुल जन तो। अरे, आहे भैया बना है। अरे कुछ नहीं, वो उनके आदत ही है, मजाक करता हूँ उनसे। और सब ठीक है? हाँ, सब ठीक है। अपने घरे धान वान? सब खूब बढ़िया है, धान लागत है, हमरे लाग गा है, इनके लागत है। माई हमरो लागत आया आज। अच्छा। इनके घरे क्यों ना रहा, ये हमरे साथे चला आए हैं। चलो, ठीक। ये हमका कहें चला तोका लिया चली अपने ससुरारी, हम कहे बैठा रहे घरो, हम कहे चला आओ चली घूम हाँ, ले। भले के हाँ। हाँ। भले के। तो आयन गैस जो नटे प्रेम व्यवहार बनत है। हाँ यार, आयन गैस बनत है, तू तो चालू हो गया था। कहाँ गए सब गदेलवे? देखी कतौ होइहैं यहर वहर। देखा, देखा, देखा। लोग आ रहे ना तो सेवा सत्कार तगड़ी भय रही। तो पहलवा हमार नई मतलब बिया भा रहा है। हाँ। अब जैसा जैसा पुरान होए, अब पड़वा ऐसा गदेला हो गया, हाँ, तब जो ना तब वहीं तो है इतने सत्कार होए। भैया प्रताप, तोहरा फूफा आया। का माई? चला आए हैं, पानी वानी दे दे उनका। चला। आवा, आवा। का करा? का बा? पानी वानी ना लावता। अरे यार, आवत हुई है, बा, जो ना पियासो लागी है। अरे, जयराम फूफा। खुश रहा भैया, खुश रहा। भाई, ये तारीफ? ये हमारे दोस्त हैं। अच्छा, अच्छा। उम्र में भले छोट हैं, लेकिन हमारे इनके दोस्ती बहुत पक्की है। आवे लागे, हाँ। ते मिले रस्तों में इनके घर पर थे। अच्छा, अच्छा। तो गए तो कहेन कस भइवा, कहाँ? हम गए जाते हैं ससुरारी। कहेन यार चली त हमहू, लेकिन जो नाटे कपड़ा ना है। तो हम कहे राजू चला, हमारे एक ठी ई पैंटो और टी शर्टवा जो नाटे हमारे छोट हो गया रहा, धई दे रहे। हाँ, वो तो इसे हमको बड़ा लागा। तोहरे दुआ रखे रहे। तो वह गए हैं इनका, हम कहे कपड़ा ये हमरे कपड़वा या पहिरे हैं। और चप्पलो जो नाटे कहन ना, तो हम कहे हमार वाला पहिर ले हैं। और बाकी आदमी इतना हीरा है ना, निर्छल है। एकदम निर्छल, हाँ। जौन कुछ रहत मुँहो मुँह बोल देते हैं। उहे चाहबो करी। हैं? एको बार और आए हैं का है? एक बार उहे जब नवा नवा हम आए रहे हैं, पहली या दूसरी दाएं। हाँ। अच्छा, बतला पन्नी ले आई। हाँ, जा, ठीक है, लेता हूँ। कहो भाई करा। का बा? तू हमरे बारे में पूछत है, तू का ई कपड़ा उपड़ा के बारे में बतावे लगा, चप्पल उप्पल के बारे में? ई तू हमार इज्जत बनावत है कि हमार बिगाड़त है? अरे यार, हम यही बिना लिया आया हमका? अरे यार, वो बात ना है ना यार, तू बात ना समझता हो तो मतलब मुँह से हमरे निकल गया यार, कपड़ा के बारे में ना, अब कपड़ा के बारे में ना। बात के बात कह के हमार बेइज्जत करता है और कुछ ना करता है। अरे नहीं यार। का हो? पकड़ा। कस बे? का बा? कैसे ई खाली प्लेट लाए? लात होगा बिस्कुट उस्कुट। दुकान यार ना मिली का तोरा? और कुल दुकान है बंद है। कबे हम लाऊ बिस्कुट तो पानी पी के देबे? अरे रिश्तेदारी और है। तोर आदत अबे पुरान आदत तोर गए ना है। ला तो फ्री पानी पिया तो ये बना। अरे चल आओ कुछ, हमारे दोस्त कहीं बुराई करोगे ससुरारी के। धान लागत रहा ना। हाँ। गुड़ बचे रहा। पकड़ा, का मुँह बाए लखा था? खाए पानी, पानी पिया जौन अघाई बतावा था। एकर आदत ही बचपना ही कैसे बात। अरे कबो कबो दिखा करे, हम जैसे नहा वहा लागी ना, यहाँ आ रही कबो कबो ना। उ शकल के दिखा रहा है। नहा वहा लागी ती का करे, अब हम वहाँ चड्ढी बदले बरे तौली लुंगी लपेटी, हाँ। और चड्ढी लग भाग जाए। इतना ही बहुत जान ले रद्दी रहा। मजाकिया बहुत है लेकिन। हाँ। खा ला और गुड़ा, अघा खाता काहे ना है? ना भाई, बस। ले, यो खा डालो। ना, बस। भाई, चला बहुत। हाँ, नहीं कहबे लिया है कि मीठ ज्यादा है। अरे, कुछ ना गया। ले बेटा, एक खा डाल। तो यार, फुफ्फा, सम्मान से बात करा, सम्मानित नागरिक ही हम हो अपने गाँव का। भला का। अरे, ले, खवा देना। खा ले यार। मजाकिया हमका ही बहुत लागत है। खा ले, खा ले। हमारे ना, छोड़। खा जाबा। छोड़ के। खा जा। छोड़ के हइये बागा, खा भी ना, रहे यही। छोड़ खा। भूखा नहीं, भूखा नहीं। रिश्तेदारी आई समझा। खा जाओ, खा जाओ, सब खा जाओ। अमावट अमावट करवा दी। ना। ले जाया कल रुका एक दो दिन। नहीं रुकब ना, एक काम किया। हाँ, तोहरे बुआ मतलब कहती रही ही कि अमावट फरा रहा की? हाँ। तो अमावट जौन त गरबा कहीं होकर पटवा दे। लाइक चला आया, कोई दिन हम बीचे दिखाना ना आए, बच्चा तू। चला आई यार, ये वो भी आवे दे। ये बीते जाई मल मसुआ। तो कमल मसुआ से का करी क्या है? अरे, हमारा शायद ना जाए चाहिए जब कहा तो। चल ठीक है, हमहू जाब। जा देखा अपनी अम्मी कैसे खाना सही सही कुछ ना लाया है, बिस्कुट उस्कुट। बेटा बेइज्जती करे हमको तो तू मजाक करता है सही। बक, कुछ ना लाए। आज कुछ ना लाए। जा तो काम 10 रुपये दे दे, जा खा जा तू। 10 ना कम, हम जलेबी भरे के दाम दे। एकरा रुक यार, एनसी पहले हमका बतला दे, अरे मारे। लेटा दाम दे, हमका लागत है। ओ। वाह। अघा गया? तो खाना वाना ना बनवाई, खाना अघा गया हूँ। खाना के व्यवस्था, पानी के व्यवस्था। अरे यार, होई। जा कैसे अपने अम्मा कैसे जो नटे खाना पीना बनवा, हम वो जूनी जा, तोरे बुआ अकेली नहीं यहाँ। भेजी फिर? के का भेजबे? अरे खनवा बनवावे कहता, तू भेजे के का कहता है? अच्छा, आराम करा तब तक फिर। हाँ, जा। जानता है? बिना खाए पे आई, गुड़ उड़ में का जनात है। तू वहाँ एकदम से पगल है। तनिक शांति बैठबे यार। एक गिलास पानी पिए तो कोनो मतलब नहीं ना। दुइ रोटी अगर मिल जात ना। अरे यार, दुइ रोटी ना, चार रोटी खा। साइकिलिया जौन हिंची चलवा दे हा। हिंच के चलवा दे, यही तो तनिक शांति रहा। बिना खाए पिए रही चलवा दे, गुड़ से का होत है? कहा तही। कहा? तब की जब आ रहे हैं, पर साल। कसम तो खाती एक से बढ़कर एक खाना मिला रहन खाए, जब तक ना भुलाने सोचते अब की काहे। अब क्यों बने सरहज बाटी हमरे वही बने रही तब क्यों? हाँ। देखा ई लौंडा चला गई छे गिलास गिलास धर के। अरे फूफा, पाए लागी। खुश रहा भैया, बना रहा, तोहरे माइक मंडौर बाढ़ है। ये का बात है? अरे मतलब परिवार बाढ़ है, बैठा। बैठा। अच्छा ये बताओ फूफा, कसत यहाँ बुआ? कसत ही ना है ना। हाँ। और गया ना तो ढीलो कर देंगे। अरे हमारे ओके मतलब ना, मतलब कैसे बाटी भले यहाँ? भले तो है ये यहाँ, पूछत तो रहा थी सबको, तोहार सब आप तो दिखावे नहीं करते। आम इतना जौन टेपाक रहा है, वो जौन लोढ़ियरवा कमवा रहा है, हाँ। बहुत पाक रहा है। का करी, पहले आवत जात रहे फूफा, जानता हम अपने घर से ना आ जाए पाइत ना। हाँ। अब ढेर जिम्मेदारी आए है, बाबू हमारे परदेश में रहे लागे ना। ए भाई करा, बाएं बकरे चला आवा करा करा। के है नहीं, इनका चिन्हे ना है अभी हम। ए, हाँ। ये हमारे दोस्त हैं, मित्र हैं हमारे, हमारे बहुत जिगरी हैं। और गए, ते नहु कहे लागेन। हाँ। कहेन कि जौन ते हमहू चलवइया ही। अच्छा। तो हम कहे, "चला भाई, आदमी बहुत अच्छा हाँ, लेकिन हम कपड़ा के बारे में कुछ न बताऊ।" कपड़वा तो वह जौन तेन इनके भैया भैया क्या का पहनते हैं यहाँ? नहीं, कपड़वा, कपड़ा ही नहीं कि अपने कपड़े पहने हैं, जाना? ये उघार तो ना यहाँ? नहीं, नहीं, कपड़ा अपने पहने हैं। लेकिन हमको लागत है इनका चूड़ी ढीला है, कान की कटइयो उटइयो हमेशा ऐसे ऐसे करत है। नहीं, ये बहुत मनई नहीं कहा, कहत तो है ना, बहुत अच्छा आदमी है। तो वो कहना लिया है, ले आए होता है। अरे यार, दुनिया काम बा घरे, देखत हा, वहीं धान धान लागे, दुनिया के जौन आटे मगजमारी होता, धान लाग गा है, अब आराम करती हैं, दो चार दिन कहीं कतो न जाओ। लेकिन बुआ मेरे बहुत लालची है, जब आवत ही वह रक्षाबंधन गई या तो कुछ परे ओरे बिया सिया, अरे, तो आवत ही। अब तू जाना तो हाथ बुआ जाना भैया, अब हम कहाँ जाने? ये ओरहन उनका दे दे है कि तोहार भतीज कहत रहा परिवार वाला। बता दे। अब की यहीं तो हम कहू दे। कहाँ गवा प्रतापवा, देखात ना, अबे तो वही हियाँ से उठ आ रहे कि नहीं है? आ रहा, बैठा रहा। पानी उनी पिया? पानी वानी पिए ही, उनका कह दे आवे का सब लग जाए। चलो ठीक है, हम बता देते हैं। जा। ठीक है। का हो एकरा? तोसी उ बुआ के बारे में पूछत है, ई कपड़ा उपड़ा के बारे में काहे बतावे लागत है तू? अरे यार, तोहरे बारे में पूछेन तो हम कहे दोस्त हैं यार, हमरे मुँह से निकल गया यार, कपड़ा वाला यार। यार, लेकिन जलील करता है बोला है कि अरे यार, कुछ ना यार, एमे कौन बड़ी बात ये है? यार भाईकरा, हम तोहरे दोस्ती में चला है, तू यार मान ले एक जने से कहा, तू इनहू से बताए दे जौन अटे। अरे यार, उनसे हम रोकत रोकत हमरे मुँह से निकल गया यार बात। अरे यार, होई गे नाही। लेकिन अब कबो जाब ना तोरे साथे। अरे यार, रिसिया जिन, समझा। तोका अपन मित्र समझत है तो चला है, तू कपड़े के बारे में बताए, पूछत कुछ और है। कौनो जरूरी है बताओ तोका कपड़ा, कपड़ा? होई गया यार, मुँह समझ निकल गया यार, ले जाए दे यार, रिसिया ना। दे खाना वाना बनाओ, खवाओ, चलाओ। आवे तो उ लौंडवा का जानी कहाँ गवा। मन में का रोटी पाई ये खाई। कहा तही, ना मन कहा तो चला खाए ले। ना मन कहा तो कैसे खाए? तो हाँ, आदत बच्चा। अरे मतलब, मन कहा तो चला खाए ले। भैया, खाने में का का बना है बताओ? का खवैया है भाई? हाँ? अरे दाल चावल रोटी भाजी सब इहे सब बना होए, और का? बतावा। अब वह जौन बताएन भाईकरा। तू तो ना बना, फिर जिन खाए। कब? ए, जौन जौन बताओ तो हम बनाए ना आया। कब ना? लगदावा। अरे, कोहड़ा के लगदावा है। चले, चले, चले। चले दौड़े। चला। अरे खाई थे। चल, चल। चल, खा ले। ले, ले, हाथों हाथ। का, का, का? कुछ ना यार, काते फूफा रन गन का? नाही, बा बैठा के खवावत तो ही यार घरा में। तो का, क्यों खड़े खड़े खात का? अरे ना, उनके सथवा जौन आए बा यार, हमका लागल है तीन दिन से खाना ना खाए बा। तू जनता ना का? हाँ, हाँ। यार, देख तो मतलब एकदम बहुत पहले बताओ तो है ना आया, उतना याद ना आया। वो यार खगोर जनातो बा यार। दुई भेली गुड़ खा डाइस, पूरा पनिया पी डाइस। ओकरे बाद कहत है इनसे, "भैया, खाना के व्यवस्था करवावा।" वो यार लागत खाए होए पावत न होए। ठीक है का? फूफा का जानी कौने कौने मनई संगत कर लेते हैं यार। अरे, बिस्कुटो तक ना लाए। दुई दाँ कहबो भाई, कहत हाँ का बेइज्जती जाए दे, लेकिन भाई जाए, लेकिन बताया। जाए लगी हैं तो हमका कहे यहाँ दे के ना। हम भाई बताउब ना, लेकिन हम मिला पर जरूर उनसे फूफा से का जान लिया। हाँ, चला खाए लेते, अब जाबो करी हैं आज शायद। कहियो दाएं चला कहाँ यार, हम मिल ना पाई जात के उनके यार, हम लखत रही थे। चला ले लीन सब सूद दिया सही से। हाँ, देखा, चला ठीक है, हैं? ठीक, खाए ले दे। खाए ले दे, खाए देखो। भाईकरा। लगदावा एक नंबर के बना रहा है। देखा था? अरे। चुपा के खाए। तोहका कौन, तोहका कहे है तो तू कतो कतो हारी करे लागत है यार। का करी भाईकरा, खाए ना। अरे तू जानता सबेरे तनी शांति संतोष रखा करा यार, मारा थे बेइज्जती करवा देत है, खनवा खनवा कह के। यार भाईकरा फिर बिगड़े लगा। अरे का आवा, चला, धरा। ये ना अच्छा लागत। आओ बैठे। ए, नइचो खोलते हैं यार। मजा आई है लेकिन। खाया खूब? अरे पूछा नहीं। आत्मा संतुष्ट है? एक नंबर खाना बना रहा लेकिन। अब का करबे, आराम करबे, चलबे? अब आराम ना करा। भाई, घरे वाले देखते हैं, आप बिना बताए आई। और निकल चला, जो ना टाइम भी है, पहुँच चले हो घरे ना, घरे वाले आई, बहुत बिगड़ गए हैं उनका। कहाँ चला गए, कहाँ चला गए, बिना बताए। खाए के बाद साइकिल हमसे न चले। फिर हम आई चला एक बार। चला, अब चलाएं के लिए, ना, चला। आराम करे को तो आराम नहीं, कर। नहीं, आराम ना कर, हम चलाए लेंगे, कोनो दिक्कत ना है ना, घर लेकिन चला। चलो ठीक है। का जानी कहाँ गए लौंडू भाई? हाँ, एकदम मिल लेते घर वाले से, बता दे। प्रताप। कसो भैया? चला जाए फिर ना। हाँ, अब निकल चला जाए। प्रताप। क्या है? यह बात है। कहाँ चला गए लौंडे? या, उ करत तो है बगलिए। खा लिया तू आत्मा भर के। पेट भर के। अरे, वह मन भर के। अघाने भैया तू। रुकबे, चलबे? नहीं चलब। अरे रुकते नहीं, बनवा दी सही ना हुई ना, खा आराम से सोवा, कान क्या हो जाए, ना हो तो वहाँ सत होवा। नहीं भैया, घरे बताए नहीं आए, जानता है? हाँ। घरे वाले बहुत परेशान हैं। हाँ भाई, ये आज भाई रुक जाए मेरे साथ है ना। बहुत दिक्कत हुई है। फिर मारा कम जइहें, घर्रावा ज्यादा जइहें। खूना जइहें, मतलब कि बिगड़ा था इनके घर। हाँ, वैसे हइये, हाँ, दिल साफ, हाँ, आदमी सब है। दिल के साफ बोले तो एकदम निरछल, हाँ। एकरा हमरे जहाँ कहि देते ना, हाजिर रहित इनके लिए। आज चल हमरे हियाँ रहला, फूफा रोज रोज नहीं हियाँ रहते, का दिन भर हियाँ रहा। बस, तोहरे माई झरझरात रहत ही, हमेशा देखी थे तो। उनसे का मतलब है? हम सोचे हमारे हियाँ तू रहा तो का दिन पका दे, पार्टी उल्टी होई। भैया हो, फिर कब हो गए? पूड़ी उड़ी बन आज चले गया। इनका लेकिन लिया है फूफा पिया। नहीं, नहीं, आइए। चलिए, अच्छा था। चल, कुछ कहे रहा, भुलात हा। हाँ। हमका याद है बराबर। बतावा यार, इनका अपने मुँह का हम कही। का कहे रहे हम? हम का कहे रहे बे? इनका लेकिन याद हो, इनका याददाश्त हमको लागत बहुत तेज है। अपने मुँह से कहे रहा विदाई दी। हाँ, जो है सब खड़ा है। ले दे। कहो, तू कुछ कहत रहा। का कही तबे का है? कहा ना जाती तो। तय का कहता? हम कुछ ना कहते। छुट्टे ना यार, का अरे, वो 100 वाली दे दे, दो तीन दाई उबे बराबर हो गई। है ना? हाँ। तू 10 तू ले लिहा, 10 इनका दे दे। अब बिस्कुटवा का? अरे यार, वही 5 रुपये के बिस्कुट ले लिहा, 5 रुपये की मीठी गोली खा लिहा, 10 रुपये नहु दे दे। फिर आओ तब की जलेबी उलेबी ले लिहा। 100 वाली दे दे एक रहा। अरे यार, भाई रास्ता में जौन तक जानता है, तोरे बुआ भैया का तो साइकिल वाइकिल बिगड़ गया है, मान ला ओकरे खातिर रहा है। भाई खाए है ना। चुप रहते, तब रास्ता में के थक जरूरत यह पैसा। चल, चल। जब से यार हुआ तब से तीन दांत तोरे लगे आ चुका है, कम से कम ओकर चक्कर है। तीन दांत, अरे पगला। कैसे आदमी गजब है? आदमी है यार। यार, 10 रुपये देता फूफा। चुप रह, बेइज्जती जिन करा, करा, जौन रहा तौन जेबी में लाई लेवा। जब हम पावत है, अरे, 20 दे, 10 लाई ले, का दिक्कत है? 10 रुपये देंगे, दे दे भैया, दे दे। देखा। चला, अगर छुट्टा हो गया, देंगे। लाई जा, देंगे। भूख उम्मीद ना आया है। अरे, देंगे यार, देंगे, चल। चल। खुश रहो। चलो। चल। चला या फिर आया? हाँ, हाँ। फिर आया परसों। हाँ, परसों नरसों नहीं। चलो, थोड़ा बा। हथौड़ी उथौड़ी की व्यवस्था करा काम। का होई? हथौड़ा ही। थोड़ा दिन ना कांधे चश्मो फूट गया, चलबो न कहीं नोटियो। चला, कहाँ ही टूटे यार। चला, तू आप खरीद लिया 10 रुपये, हम बताई दे कुछ। चला।